हे दुलहिनिया, हमार बहिनी आवत बाटिन गुड़िया खेले, और जानत हउ सावन के महीना आटे, अब सबके बहिन बिटिया आए हैं, त हमहू कहेन अपने बहिनी के बलवाए लेई। कलिया फोन किहेन, हम कहेन बहिनी चली आवा, तो आवत ही, जा उनका ताई थोड़ी मिठाई कुछ बनाई द्या, पकौड़ी उकौड़ी छानी द्या, उतना दिन में आवत बे हमार बिटिया। हे अम्मा, जात है छानीत है, कहत रहे है कि जैसे अब दीदी आवत हैं तो चली जाई चार दिन ताई हमहू गुड़िया के समइयो अपने नैहरवा। नाही, अबहिन हमरे धान ना बैठा बा, केहू के जाए आवे के ना बा। जा पट्ट से न बनवा खाना। जौन कहत ही तनी मिठाई उठाई ना बनेबू, खेलुआ उलुआ बनाई के बिटिया के हमरे खियाई। अरे तो अम्मा जात तो हई, कहत तो हई जाब, लेकिन इहे कहत रहे दुइ दिन ताई चली जाई। हमरो माई सोचत ही कि हमार बहिनी गुड़िया में चली आवे, तो दुइ दिन ताई चली जाई। जाओ बनाओ तो अब बताइत है, जाऊ कि ना जाऊ, पहले जाओ बनाई दियो। का हो अम्मा, का सास पतोह में घुघुरी खिचड़ी पकत बा? आवा, आवा माई, नहीं के तोहरहू ना बिना जाने रहाइस रहा है। इहे कहत रहेन है कि हमार बहिनी आवत हईन, तो वे ललकस कहत है कि जा तनकी कुछ बनाई देव हमरे बहिनी के ताई। अरे अम्मा, काहे न बनाई जाए, आवत हईन तो जात है, दुनो जनी देखा कितना पकवान बनाई के लाइत है। हाँ तो जा बहिनी, जल्दी से बनाए लावा। अरे तो जिज्जी, हम कहत रहेन है कि जैसे अब आवत हईन दीदी, तो चली जाई चार दिना ताई हमहू गुड़िया खेली आई अपने नैहरवा। तो बूढ़ा कहत हईन ना जाए के बा। अब देखा ले जिज्जी, अब जाए के ना चाही चार दिन ताई? हाँ चली जाए बहिन, तो बहुत टाइम बा। हे जिज्जिया, चली बनाए के लाई, नाही ते अब बूढ़ा के जियरा निकल जाए। जिज्जी हो, तनी आयु बताई देहु कैसे कैसे काव बनाई। हाँ मोर बहिनी चला, तोहरे सथवे हमहू चलत हई। आई गयू बहिनी, तुहिन के लखत रहे मोर बहिनी, सुबेरे से लखत लखत हमारे आँख खियाई गे, हमार बहिनी कब अइहैं। अरे हमार माई, अरे हमार माई, अरे हमार बहिनी, इतना दिन के बाद तुका देखत बाटी बहिनी। अरे जब भैया के नाय पठऊ कैसे आई? अरे हमार माई, कैसे आई हम? अरे हमार बहिनी, कौनो हमरे कहे में नाय बाटे बहिनी। आई गईन, आई गईन, अब हमरे सबका ताई हुकुम डोलावे क्या? इनके हरदम हुक्मे डोलत है। अरे मोर बहिनी, चुप रहा, चुप रहा बहिनी, अब तोहका इतना दिन हम कहियो न छोड़ब। अरे माई, इतना दिन छोड़ देत हियो, कुल मिला कहत हन इनके केहू पुछत्तर ना बा, दू दू ठी भौजाई हईन, भाई हईन, लेकिन कौनो पूछते न नाय। आई गईन, अब इतना बड़ा बैगा लइके आए हईन, लागत बाटे यहीं बसेड़ लेइहैं अब। हे पतोहिया, हमार बहिनी आई गईन, जाओ पानी लइके आओ जल्दी से। जाइत है अम्मा, लइके आइत है। बहिनी, तोरे भौजी से कहेन है कि हमार बहिनी आवत ही बड़े दिन के बाद, या तनकी मिठाई उठाई बनाई द्या। और देखा का बनाए हैं तोहरी ताई। ला दीदी, पनिया पिया। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, इतना दिन से हम्मे छोड़ दिहु भौजी। अरे हमार बहिनी, काव करी, केहू जाते न नाय। अब पनिया पिया दीदी। दीदी पनिया पी लिहु, जाई कुछ बनाए के लेके आई। और पी लेब हो भौजी, पी लेब। आई गईन जिज्जी, आई गईन, अब जीव के जरन करे। जाना थू, एक तो पहले से जौन बारिश बूनी में ना आग साग बरत, वही बुढ़िया लगाए रहे, जाए एका बनाए लावा, ओका बनाए लावा, कैसे बनाए के लाई? हाँ, मोर बहिनी सहिए कहत है। काव करी ये बुढ़िया का? बुढ़िया जब बिटिया के देख लेत है, तो ऐसे लगावत है। जाए देव बहिनी, जाए देव, चला बनाए उठे, का करे खाओ। चला जिज्जी, तुहिन तो सबका मुड़वे पे चढ़ाए है। काव करी बहिनी, काव करी बतावा। अब बहरी बहरी से बोली, तब सब इहे कहे कि नहीं तो बोला थिन, कौनी ओर जाई। चलित बहिनी, हमहिन बनाए लेइत, रह देते बनावे बनावे के, हमहिन जाइत है। पी ले हे माई पानी ओनी, कहाँ गइन बड़की भौजी, नाई देखात हई। ए, वह आवत हईन बहिनी, गरहिन है के भीतरा, वह आवत हईन तोहरे पिछवा। का ननद रानी, ठीक उक रही है? अरे मोर भौजी, काव ठीक रहे है, इतना दिन होई गया, केहू होश खबर नाई किहा। हे बहिनिया, हम तो रोजे खबर लेत रहन फोन कइ कइ के। ए अम्मा से कहिन कि बहिनी के बलाए ला त कहाँ कि अइहें, उनके घरे केहू करे वाला नाय बा। यही के नाते बहिनी नाय हम बंगाए पाएन तुहका। तो ठीक बा भौजी, हम जाइत अपने सखी से मिले, और तब तक ले भौजी पकौड़ी उकौड़ी छान के धरे रहिउ, हैं। बहुत दिन के बाद आए है, पकौड़ी छान दिहु भौजी। और थोड़ी भौजी हम सोचत रहेन है कि भाटी चोखा लगाए देतू भौजी, बहुत दिन होइगे भाटी खाए। चलत हई बहिनी, चलत हई, बनाए देबे। बनाए दे पतोहिया, बनाए दे, हमरे बिटिया के बहुत मन बा, बनाए दे। अरे अम्मा, चलत हई बनाई थे, काहे ना बनाएब? अम्मा भौजी गईन, जाई तनी अपने सखी से मिली आई। अरे सखी, तू कबे आयु है? 1 घंटा होइगे सखी हम्मे आए, भौजी से अम्मा से सबसे मिल भेटाए लिहे। हम कहे जाई हमार सखी नाय देखात हैं, उनका केहू बताइस ना, नाय ते आए होतिन, तब दौड़त की आवत है बहिनी तोहरे लगे। अरे सखी भल किहू आइ गयो, हम तोहरी ताई बहुत ऐसे बेचैन रहे है के तोहार राह लखत रहे। रोज हम चाची से जाई पूछे, चाची हो कहिया अइहें बहिनी, कहिया अइहें? चाची कहें बहिनी अइहें एक्कौ दिन। नाही जवन बाटे आइ गए सखी, अब तनी 2-4 दिन रहब, घूमब टहरब। तब चला आओ चली, चला देखी घरे का होत बाटे सखी। चली देखी अपने भौजी से कही पकौड़ी छाने क्या, अब के जाने भौजी पकौड़िया छाने। चला सखी आओ चली, हमरे पकौड़ी भौजी से कही है छाने क्या। हाँ सखी चला, तहार भौजी छाने रहत ही, निक्के निक्के खाए के मिले। तो हियाँ काव करत रहो सखी, बगीवा के लगा कहाँ जात रहू है? अरे हाँ, उहे चार ठो आम फरा रहा, उहे रखावे जात रहे, पाक पाक गिरत बा, जानत हू चार ठो बचो बा, अब जात हन कौनो मिला बीन लावत हन, उहे रखावे जात रहे। अच्छा, हम सोची कहाँ जात रहो। बहिनी कहे हैं भाटी चोखा लगावे के और कहीं पकौड़ी बनवे के। अब बतावा कैसे बनाए? चूल्ह तो फोर उठी ब्या। हे जिज्जी, तू जानती हो ना, अब जब अइहें बूढ़ा ना, तो कहि देहु कि बूढ़ा कैसे बनाई। चूल्हिया तहार बेटौनो फोरी डारे हैं, पे पानी गिरत रहा है कि ओका फिर से बनावे के रहा, तो फोर देहन, कहन कि बिहान बनाऊ। हैं, और इन्हन लकड़ी बा ना, गैस बा ना, कैसे बनाई? और जिज्जी, थोड़ थार अगर बहाना ना कई जाए, तो रोज कुछ ना कुछ बनवइहें। अरे, उहे तो हम सोचत हई, तनकी बहनवे करी नाय तो बिना बहाना के ना इनके पीछे जानत हऊ, मर जाए खोए करत करत। हे दुल्हनिया, बनाए पकौड़िया? माई हो, भौजी से कह दे लावे दे जल्दी से, बहुत भूख लाग बा। अरे अम्मा, कैसे बनाई? आए न देखे न घरा तो चूल्हिया तो फोरी ब्या। आज जवन बाटे वो नहीं फोरी डारे रहे, नहीं के चूल्हिया बनत नाय रहा, वो पानी गिरत रहा है, एकदम खराब होई गई रही। तो हम कहने का बनावे के बा, तो उनके गुस्सा लाग फोर देहन, कहन जब तक फोरब ना तो बनैबू ना। माई नहीं के, हम कहे का माई माई करा थे, हम तोहार माई है। तो कहन कि हे चूल्हिया कहात है, तो अम्मा वो चूल्हिया फोर देहन। और गैसियो नाय बा, लाइटियो ना बा, न हीटरे बा, कैसे बनाई? अरे तुही न बतावा अम्मा, कहा पड़ोसी खिया से जाई बनाए के लाई? अब हमरे केहू आई जात, हम जाई पड़ोसी खिया की तो। अब बहिनी, हम्मे का पता के चूल्हिया फोरा बा। जब आइत माई, कहियो तोहरे खिया कौनो चीज सुख नाय पाइत खाए पिए का। कहियो तोहरे चूल्हिया फोरा रहे, कहियो तउआ चूल्हिया लइके चली गए रहे। तोहरे कुछ ना कुछ भय रहत है। अब हम रहब ना एक पल, जात है अपने घरे। तोहरे घरे रहे कौनो बड़ाई ना बा, अपने घरे रहब, अपन बनैब खाब। अब हे बहिनी, काव करी, बहनन का कौन गलती बा? बहनन तो गए रही बनावे, जब चूल्हिया फोरी बा, गैस तोहरे भाई हैं भरइबे ना करते, तो का करें ओहनन, कहाँ से लइके आवे? आ जात है अपने घरे, तोहरे घरे रहे कुछ ना बा। अहे दीदी, का इतना गुस्साए के कहत हऊ? अब्बे तहार भैया अइहें त कह देब जा गैसिया भराए लावा, दीदी भाटी चोखा खवैया हैं, त का गुस्सान हऊ दीदी, बिहान बनाए देबे। नाही, हम्मे तोहरे सबके घरे रहे के नाय बा। जा बहिनी, जा, चली जा, हैं। ठीक बा, जात हई। हम तो जानी कि अब्बे हमार माई कहिए बहिनी रहा 2-4-10 दिन, बिहान से बनइहें तहार भौजी ओजी गैस भराए के। हमार मायू कहत हैं चली जा। जात हई तब, अब तोहरे घरे जल्दी से अइबो ना करब। अम्मा इहे या, दीदी रिसियाए के चली गईन, अब कैसे हम बनाए के खियाई जब घर में कौनो सुविधा ना बा? अरे जाए दे, भले चली गए, जब से आई जात मारत है कि जान खाए लई जात, भौजी एका बनाए दे, भौजी ओका बनाए दे। बतावा, आए ना रही तबे हम कहे बहिनी मिठाई उठाई थोड़ी बनाए दे जाया। मिठाई उतना क बनावत गया है, पानी दिहा, मिठाई दिहा, वहीन उनका छोला भटूरा बनावा, हे ई करा, हो करा। भले चली गई तबे हम रोके ना, उनके मनम रहा होए कि अम्मा रोकें, लेकिन हम बहिनी रोकब ना। हम रोक देइत ना त मन बढ़ होई जाती नहीं, हमरे पतोहिन का मार परेशान करे रहत नहीं है। बारिश बोनी के दिन पकौड़ी बनाए दा, छोला भटूरा बनाए दा, बिहान के कहती कि कढ़ी बनाए दा, कहियो कहती हे ही बनाए दा। भले चली गई, अपने घरे त नाय बनावे खाए के मन कहत। हमार बुढ़िया कितनी समझदार ब्या, हमरे सबके तरफिया से रहत है, एक ठो बिटिवा के मुँह काव करे। अब नाई बोलत, नाहीं ते अब बिटिया के बुरा लागे। और हमार बुढ़िया बहुत समझदार बा, ऐसे बूढ़ सबका मिले। जे जे जने हमार वीडियो देखत है भैया, सबका धन्यवाद। ऐसे हमार बर्बाद नगर, हमार बर्बाद नगर चैनल भैया, सब केहू लाइक, सब्सक्राइब, शेयर कइ दिहा। फिर मिलित है अगले नेक्स्ट वीडियो में।